थोड़े खाया। अरे बनवारी बेटवा, चिंता जिन करा यार, आज आटे नया साल, अगर आज हम तनी के खाए तो पूरा साल थोड़े थोड़ खाब, ई हमका मंजूर ना है। आज चपक के खाब, देखा चाहिए, जौन होए सब होए सार, मरे तो होइए यार, बुढ़ाई गई नहीं। ई तो अबे ट्रेलर रहन हो, अबे पूरी पिक्चर बाकी नहीं है। वीडियो देखे से पहले भैया ये चैनल को सब्सक्राइब कर लिया और नोटिफिकेशन ऑन कर लिया, जैसे हमारा पहले कॉमेडी वीडियो तो है। ए बनवारी भैया, हैप्पी न्यू ईयर, नया साल मुबारक हो। ए सुखे लाल, happy new year, happy new year. आ तुहू का? बनवारी भैया, हैप्पी न्यू ईयर, 2022 मुबारक हो, नया साल मुबारक हो। अरे बनवारी बेटवा, नया साल मुबारक हो, 2022, happy new year, happy new year. अरे सबका हैप्पी न्यू ईयर, नया साल मुबारक हो। और भैया आप सबका नए साल की ढेर सारी शुभकामनाएं। 2022 आप सबके लिए बहुत अच्छा रहा है। नया साल मुबारक हो, हैप्पी न्यू ईयर भैया हरे। प्रोग्राम का आगे बढ़ावा जाए, पार्टी शुरू की जाए। पुत्ती लाल, का का बनाए हा? तगड़ा चीज बनाए हा कि नाहीं? बनवारी भैया, सब एकदम रेडी है। दाल भात, बाटी चोखा, टमाटर के चटनी, और सब एकदम एकदम तैयार है। ओ सुखे लाल, यादव कहाँ चला गए यार? देखात नहीं है। चला फिर बुलावा, खावा पिया जाए और फिर आगे पार्टी शुरू की जाए की। अरे बनवारी भैया, वो छते पड़ाका सेट करत हाँ, राकेट ओकेट लगावत हाँ छते पर हाँ, कहेन खाए ला तुसे, हम आउब बाद में खाब। पुत्ती लाल जा फिर दन दना दन, दन दना दन, लिट्टी चोखा, दाल भात निकाल के लावा, दन दना दन खावा जाए, फिर आगे पार्टी शुरू की जाए यार, आगे नाच गाना होए की खावा पिए दे, जल्दी जा निकाल के लावा। अहो पुत्ती लाल, बबार्ची रहा का यार? बहुत तगड़ा महकत है यार। यार मुँह में पानी आ जाता है यार। शुरू कीन जाए। तो बनवारी भैया, देखे के बाद एकदम मुँह पानी से भर जाता है। शुरू कीन जाए। अरे पुत्ती लाल बेटवा, कहाँ सीखा हो? अरे यार, बहुत तगड़ा खाना बनाए हा। रसगुल्ला, अरे पनीर, चावल। ए बुढ़ऊ, छेदी काका, तैं धीरे धीरे खाया, नहीं तो अरज ये तो भगवे अबहिन, तैं थोड़े खाया। अरे बनवारी बेटवा, चिंता जिन करा यार, आज आटे नया साल, अगर आज हम तनी के खाए तो पूरा साल थोड़े थोड़ खाब, ई हमका मंजूर ना है। आज चपक के खाब, देखा चाहिए, जौन होए सब होए सार, मरे तो होइए है, बुढ़ाई गई नहीं, जब तक अही तान के खाब की। ए छेदी काका, तई आराम से खाया, नहीं तो हमका सबका तेरही के पूरी खाए के पड़े नए साल में। बताए देत ही, तई आराम से धीरे धीरे खा। पुत्ती लाल, तू और यादव साथे खाया। हम तो खाब भैया, भूख लाग गया है, नए साल के पार्टी है। अरे फूफा, happy new year, happy new year फूफा। मुन्नू बेटवा, happy new year, happy new year. अरे फूफा, अकेले अकेले पार्टी करता है, पूछा तक नहीं अपने मुन्नू बेटवा का। कतहूँ काम लागत तो मुन्नू बेटवा पहले काम आवत है। साइकिल से जाए होए तो मुन्नू बेटवा, लेकिन नए साल के पार्टी हमका नहीं बुलाया। फूफा, हम आज यही बिना खाए जाब ना, चाहे तोहरे खाए के पड़े। कि ना सुखे चाचा, छेदी काका, बैठी हमहू। पुत्ती लाल चाचा, लावा हमहू के निकाल दा खाए ली। अरे मुन्नू बेटवा, अरे बैठा जिन, खाया जिन, रुक जा, रुक जा। आज सबके हिसाब से बना है। अरे यार, पाँच छह जने रहबे भाई, हम पार्टी कैले है। चला मुन्नू बेटवा, कल दे दे। नाही फूफा, हम तो आजे खाब, चाहे जौन हो जाए। छेदी काका, लावा ई टठिया आपन हमका दे द्या। ए मुन्नुआ, खबरदार, अगर हमार टाठी छुए तो, देखत है डंडा ना, दुई डंडा मारब सारे, अगर हमार छुआ तो। ए, ना, ना, ना मुन्नू, रोया जिन, रोया जिन। अरे यार, पुत्ती लाल, लावा यू के टाठी द्या। यार, छेदी काका, लड़ा जिन यार, बैठा, बैठा, खा ल्या। बहन की फूफा सही कहन, लावा पुत्ती लाल छेद चाचा। अब बनवारी बेटवा, अब शुरू कीन जाए, अब रहाइश ना होत है, अब चूहा कबड्डी खेले लाग है पेटे में। शुरू करी यार, बहुत महकत है यार, पानी आवत है यार। सबने कान खोल के सुन ल्या, खाए के बाद आपन आपन पतरी बहाया तुही से, केहू बहाए ना, बता देत ही। चला शुरू कर जा, बोला बजरंग बली की जय, शुरू करा। अरे भाई, ज्यादा खाए ले है यार। एकदम देखत है, पेटवा सार फूल गया है। सब सारे खाए खाए लोटत है। अरे छेदी काका, ई का सुलगाए है यार? बंद कराए का? अरे भैया यार, हमहू ज्यादा खाए ली नहीं यार। यार, ज्यादा खाए ली है यार। अच्छा ला खात चला गए गपा गप, गपा गप। अरे बेटवा, उहे पचवा सही यार, ज्यादा खाई ली रहे। हम कहे बीड़ी तनी पी लीत यार, तब तनी ठंडाई। जब हजम नहीं कर पाया तो काहे इतना पी लिया? खाई लिहा दबाए के, पाए रहा फ्री के दाना, तान के खाना, मर जाना परवाह नहीं, खाई ली ना अब, पचवत हा। का भवा भैया, का भवा ई? काहे सब जने लोटत हा? अकेले अकेले पी लिहा ना, हमका पूछा नहीं। अब हम ठीक होई ना बता देत ही, हम जात ही। अरे यार यादव यार, सुना यार, गुस्सा जात हा फर्जीन, पूरी पहले बात सुना यार। सब खाए ली ना, बाटी चोखा, दाल भात, पनीर, सब खाए खाए लोटत हा, ज्यादा खाए ली ना। तू और पुत्तीलाल जा खाए ला, तो ओकरे बाद डीजे शुरू होए, तो फिर ओकरे बाद रहे दारू पार्टी। जा पहले खा पिया। तो भैया हम तो सोचे सब जने बहिने पी लिहा, पिए के बाद लोटे लाग्या। रुका, खाए के हमहू आवत ही। अरे भैया, हम तो कहत ही लावा एक एक पैक लगा ली, तब ओकरे बाद डांस शुरू की जाए, तब डीजे चलवाई। ना ना, अबहिन दारू तो ना मिले, चाहे जौन हो जाए। तोहका सबका हम दारू देब रात में 7 बजे, 7 बजे दारू देब, खूब पी पी लोटा, नाचा गाया। अरे यार भैया यार, एका बतावा सुखवा का, दारू पार्टी रात में होत की दोपहरे होत? अरे दोपहरे है खाए पिए वाली पार्टी, खा पिया नाचा गावा, लेकिन दारू पार्टी रहे रात में। सुखवा, तू हियाँ बैठ, हम 5 मिनट में आवत ही, तनिक जात ही, बहुत जरूरी काम है, आवत ही। अरे भैया, हमका सब पता है कितना जरूरी काम है। खाई ली ना दबाई के, अब जानत ही झाड़े लाग गया तोहरे। चुप सारे, चुप, सारे बेइज्जती करावत है। यार भैया यार, ऐसे कोनो बात ना है। जात ही तई के निपट जाई यार, बहुत जोरों को लगी है यार। भैया अबहिन मिला जाए कुछ देरी बाद, अबहिन कुछ देरी बाद, हाँ मिला जाए। सुखवा, भैया हरे के, तो भैया हरे, कौन कौन गाना चलावा जाए आज नया साल पे? भैया हरे जल्दी जल्दी कमेंट करा, बतावा, कौन कौन गाना बजावा जाए आज। भैया अबहिन के वीडियो में बस यहीं तक, मिला जाए शाम की मजेदार बहुत तगड़ी वीडियो लेके। देखब ना भूलिए, काहे कि बहुत तगड़ा होए वाला है नए साल के पार्टी रात वाली। तो देखब ना भूलिए। अगर भैया ये वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कर दिए, चैनल पे नया हो तो चैनल को सब्सक्राइब कर लिए। मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद भैया, जय भारत।